कोई है बच्चा? लाओ, इस फकीर बाबा को कुछ दइ देउ आइके यहाँ। जो दे दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला। हाँ बाबा, आओ बैठा बाबा, दे रहे हैं। ठीक है बच्चा, ले आओ। अगड़म बगड़म, आलम बालम, तिगड़म बिगड़म, धम धमाधम। लेव बाबा। अगड़म बगड़म, आलम बालम, तिगड़म बिगड़म, धम धमाधम। यू का कह रहे हो बाबा? बहुत ही खतरनाक ई घर के अंदर काला साया रहत है। काला साया? हाँ बेटी, बना काम बिगड़ जात है। हाँ बाबा, सही कहे, एको काम नहीं बनत है। घर के अंदर बरकत नहीं होइ रही। नहीं बाबा, बिल्कुल बरकत होते नहीं है। सब बीमार रहत हैं। अरे बाबा, सारा पैसा डॉक्टरिन चला जाती है, जौन देखो एक ना एक आदमी बीमार ही रहती है। दुश्मन बहुत हैं तुम्हार। अरे दादा, पूछो ना बाबा, कतना आदमी जलत बरत है, कतना दुश्मन है हमार। तो बाबा, कोई उपाय बताओ बाबा। उपाय एक मिला है, कइ पइहौ? हाँ बाबा, तुम जौन कहियो, जैसे कहियो, हम सब तनस करबे, सब तनस राजी हन करे खातिर। शैतानी काला साया तुम्हरे जेवरन पे यहाँ घुस के बैठ गा है। जेवरन पे यहाँ बाबा? हाँ बिटिया, जेवर लावे के पड़ी तुमका, और हम ऊपर जो है फूंक मारब और शैतानी काला साया कैद कर लेबे। ठीक है बाबा, जैसा तुम कहियो वैसा ही करबे हम। जेवरन तुम्हरे हम हाथों तक नहीं लगइबे बिटिया। घर के अंदर जितनी जेवर है, बिछिया, पैली, नथुनी, कंगन, जितने गहने हैं चांदी सोने के, कुछ छूटे ना पावे। ठीक बाबा। सब बिटिया लेके आओ और उधर तने आटा के रे जो है चपाती बनाए लेहा, कच्चे आटा के। ठीक है बाबा, अबहिन लेहे आ रहे हैं हम। जाओ। ठीक बाबा। अगड़म बगड़म, आलम फालम, दिगड़म दिगड़म, बम बम बम। लेव बाबा, रोटी और जेवर। यहाँ पे रखो बिटिया, बस इतनी जेवर है बिटिया? हाँ बाबा, सब दवाई में यहाँ उधर खर्चा पानी में सब बाबा बिक गवा। इतनी गरीबी आ गई कि पूछबे ना करो बाबा कुछ। ठीक है बिटिया, देखो हम बिटिया इका हाथ तक नहीं लगइबे, इका जो है तुम्हें गोल गोल लोई बनाओ। ठीक है बाबा। यहाँ पे रख दो। बाबा। अब हम इस पर मंत्र मारब बिटिया, और इका शैतानी काला साया हम कैद कर लेबे। ठीक है बाबा, कैद कर लो बाबा। हाँ। अरे बिटिया, हाँ एक बाबा। गिलास, एक गिलास पानी पिया दो, गले में यहाँ खराश बन गए है। अच्छा ठीक बाबा, ला रही बाबा। जाओ। बगड़म बगड़म, आलम बालम, तगड़िक तगड़िक झो। लेव बाबा पानी। लाओ बेटा। हाँ बिटिया। हाँ बाबा। इस पर हम फूंक मार दे हैं, मंत्रो मार दे, इका उठाओ अपने हाथे से, हम छुअब इका नहीं। ठीक बा। लाओ इधर एक फूंक और है भी। ले बाबा। छू। ले जाओ इका बिटिया। हाँ बाबा। अब कोई के यहाँ पता ना चले कि तुम्हरे पास यह जो इंतजाम हम बताए हैं, घर के कोने में यहाँ रख देहो, अपने पति को ना बताओ। ठीक बाबा, कोई के नहीं बतइबे हम। 7 दिन तक इस पर जो है अगरबत्ती जलाए के यहाँ इके पास में यहाँ लगाया है। ठीक बाबा। 7 दिन के बाद इका खोलेउ, ठीक बिटिया? ठीक बाबा। तो शैतान बाबा भाग जाई बाबा? बिल्कुल बेटा, भाग जाएगा। अरे दिक्कतें भाग जइहैं, खुशहाली खुशहाली आइ जाई, जितनी मुसीबत है सब भाग जाई, बरकत होए लागी घर के अंदर बिटिया। ठीक है बाबा, बहुत बड़ा एहसान है बाबा जो आपके अतनी मदद हमार करो। अतना परेशान रहित रहे, बताओ, हमरे पास कुछ हइनो नहीं जो हम आपके यहाँ दे सकी बाबा। कोई बात नहीं बिटिया, बाबा किसी चीज का मोहताज नहीं है। खुश रहो बिटिया। ठीक है, बाबा चल रहा है दूसरे घर पे। बगड़म आलम बालम तबड़िक तबड़िक छू। काम से ने? हाँ, हाँ, आए गए। कहाँ हो? इधर आओ। आ रहे हैं। हाँ, बताओ। अरे, यो बताओ। हाँ। ये हम 2-3 दिन से देख रहे हैं, तुम्हरे ये सब पैली कंगन, हार कहाँ गवा? अरे, कुछ नहीं, वो हाथ मुँह धुले रहन, तो वह उतार के रख दिया रहा कि गंदे ना हो जावे, बस और कुछ नहीं। उतार के ना रखा करो, जाओ फटाक से पहन के आओ। इतनी मेहनत से खरीद के लेके देहेन जेवर इनका, वो सब उतार उतार रखा थे इधर उधर। अरे पहिन लेबे, तुम्हारे त गुस्सात काहे हो? गुस्सात है? ये अरे तुमका रखे खातिर देहे इनका? अरे नखै खातिर नहीं देहो तो पहिन ले अबे। कोई देखी तो का कही, कही इनकी मेहरुआ के पास तो कोई जेवरे नहीं है, नंगी ऐसे मनई टहलत है। अरे तो का हो गया, कहे वाले तो बहुत कहत हैं, तुम कहे भी हैं, कहे जाते हो, हमका तो पता है कि तुम लइके देहो हमका सब। ठीक है, जाओ पहिन के आओ, जाओ फटाक से। चलो एक जगह चले के, जाओ पहिन के आओ। कहाँ चले के है? अरे दावत ही है। अरे चलो हम ऐसे चलबे, हम पहिने के मन नहीं करत है वो सब। आई? मूड ना खराब करो हमरा, बताए दे रहे हैं। जितना कहा करी बत्ता सुना करो, जाओ फटाक से पहिन के आओ। अच्छा। सारे जेवर पहिन के आओ फटाक से पूरे। अच्छा सुनो हमार बात सुनो एक। हाँ सुनाओ, का बात? परसों एक बाबा आए रहे। बाबा? हाँ। कैसा बाबा? भूत प्रेत भगावे वाले बाबा। भूत प्रेत भगावे वाले बाबा? हाँ। घर का आवा रहे? हाँ, घर का आए रहे। कोई बुलावा रहे का? हाँ, वो आए रहे तो हम कहेन, "आओ बाबा बैठ जाओ, चावल दे दी बाबा।" हाँ। तो चावल दे के जब हम उनका, हाँ, तो वही बतावे लागे का? कि तुम्हरे घर पर काला साया है और तुम्हरे घर का कोई काम नहीं बनत है, सब बीमार रहत हैं। अरे सब फराडिया बाबा होत, इनके चक्कर में ना पड़ा करो। फराडिया का? सही बात तो कहत रहे, देखत बीमार नहीं रहत अब्बा हो रे, लड़का बच्चा सब बीमार है, तुमहू बीमार रहो अत्ते दिन से। अरे बीमारी सेमारी सबके लागी रहत है, कोई बाबा से बता सो जा, तुम हो बौखल पूरी। तुम जाओ जेवर लेके आओ पहले, हमका अक्किल ना बताओ 50 मील की। जेवर? हाँ, कहाँ है? जेवर वो दे तो नहीं देहो का? नहीं, नहीं, बाबा के दिहा नहीं रहे। हाँ। मांगिन है कि लाओ बिटिया मंतर मार दी। जेवर मंतर? हाँ, मंतर कहिन सारा शैतान जौन है, भूत प्रेत, उ सब जेवर नहीं पहिया है। अत्ते बड़े पहुँचे बाबा आएगे। अरे पहुँचे रहे तबे हम तो तना सब बताए दिहिन, तो हम भैया दे दिहा रहे बाबा के यहाँ। ले चले गए? नहीं, नहीं, ले नहीं गए, वही हाथ तक नहीं लगे जेवर के यहाँ। अच्छा। कहिन एक आंटक लोई ले आओ। हाँ। तो ओमा सब देहन, तो वही में रख के कहिन का गोल गोल लोई बनाए दो। हाँ। और फिर लोई बनाए दिया, तो ओमा मंतर मारिन, मंतर मारी, फिर कहिन जाओ इकर रख दो जाए के यहाँ, और 7 दिन तक इके पास अगरबत्ती जलायो, बस सारी समस्या दूर हो जाई। अच्छा। हाँ, आई तुम कोई से बतायो नहीं, यू सब आए, बाबा आए हैं, बतायो ना कोई लोई लेके आओ। अरे, अबही तो कहाँ रखे हो? वह घर में रखी है। जाओ, उठा के लेके आओ फटाक से। अरे, अबही का है, बाबा कहिन 7 दिन बाद खोल्यो, अबही तो 3 दिन भे है। मारत झापड़ तुमरे, जत्ता कहा करी, वत्ता करा, बहुत पढ़ी लिखी बनत जाहिल नहीं के। जा फटाक से लेके आ लोई। हम नहीं लेबे बाबा, मना करिन ना है। निकारी जूता, अब हम तुमका बजाए देबे। तो गुस्सात काहे होता? फटाक से लेके आओ लोई। हाँ, जा रहे हैं हम। बहुत बड़ी यही है, बाबा जौन कह दिन, बाबा की बात मान लें। लेके आ फटाक से लोई। लेव, ये दे लोई है। ये लोई है? हाँ। खोलो का। नहीं, हम खोलबे नहीं, बाबा मना करिन ना, कहिन 7 दिन जब तक ना हो जाए, तब तक खोलेव नहीं। सारे जेवर ही हम हैं? हाँ, सारे जेवर हम हैं। खोलो। नहीं, नहीं, हम नहीं खोलब। पगलानी वगलानी है का? अरे मना करिन है बाबा। ला जला हमका, जला, हट। लेव। देख रहे हैं कहाँ जेवर है। ई जेवर है? कहिन ना बाबा, खोले न, सब खराब हो जाए, तुम खोल दे सब जेवर हमार, चल। ये कंकड़ पत्थर, बौखल नहीं के, कंकड़ पत्थर है, पगली नहीं के, जाहिल नहीं के, तू का बेवकूफ बनाएगा, ई दे देखो, ई दे सब कंकड़ पत्थर। हम बेवकूफ नहीं बनाए के बाबा, कहिन ना तुम खोल दो सब हमार जेवर, सब खराब होइगे तो पत्थर कंकड़ दे दो। अच्छा रो, रो ना, इधर बता, इधर बात सुन, मोरी बात सुन। जब वो तोरे सामने रखी रही माँ जेवर? हाँ, हमरे सामने रखी ना बाबा। तो ये कहाँ के जेवर? ये हम रखी ना, बहन अपने हाथे से रखे रहने भैया। अच्छा, जब वो लोई बनाई से रहे, हाँ। तो तुमका कि इधर उधर कोई काम से तो नहीं भेजी से रहे? नहीं, नहीं, कहूँ नहीं भेजी ना है। याद करके बताओ, याद करो, कोई काम करे खातिर कह दो, जाओ तुम कोई चीज ले आओ अंदर से ने, कोई तनिको देर के लिए हटी रहो वहां से ने, बाबा के सामने से। हाँ, पानी ले भेजिन है बाबा। अरे, बस जैसन तो पानी ले गए हो, हाँ। बस वो जो है लोई बदल के रख दी कंकड़ पत्थर वाली। और जेवर। जेवर वाली वा लोई ले गवा, गे जेवर तुमरे, लियो। हाँ, दादा, ले। अब इनका पागल नहीं के, चुप। चिल्लाहट मचाए है पागल नहीं के। तब तो हुआँ अक्किल लगई है ना, जाहिलन तना जौन कोई बताए दिहा, तुरंते मान लिहिन। अच्छा सुनो, रो ना। वो फ्रॉड करि गवा तुम्हरे साथ। लइ देबे हम तुमका जेवर, दूसरे लइ देबे। अब से लइ देबे। मुँह तोड़ देबे। लइ देबे, लेकिन एक शर्त बा। अब से कोई आवे घर मा, दरवाजा खटखटाओ, दूर से देख लो पहिले को आए। ठीक है। तब अंदर आवे दो, दरवाजा ना खोलो जब तक जान पहचान कोई ना होए। और हम ना होई तो चाहे जो कोई आवे, कोई के अंदर आवे नहीं। ठीक, ठीक, कोई नहीं आवे। चाहे कोई बाबा होए, चाहे कोई मौलाना होए, चाहे कोई औरत होए, चाहे कोई होए, ठीक है, ठीक। चाहे कोई अधिकारी बन के आवे, हम ना होई घर मा, तो गेट ना खोल दियो। ठीक है, जौन तुम कहियो वह करब, अब नहीं खोलबे। लुटवाए दियो कोई दिन पूरा तुम पूरा घर। पागल जाहिल औरत नहीं के, समझे? ठीक है। चल भाग यहाँ से, पानी लेके आ गिलास, इका लेके जा, लोई के यहाँ अपनी। भोंगा बा बजावे का आवत है, अक्किल तनिको नहीं है। कोई बकाय दिया तुरंते बकाय में आई गई। काला साया बताए दिया था एक बाबा, यह तनिके फ्रॉडिया बाबा चारों तरफ टहलते हैं। जब देखा तो आदमी नहीं है घर पर तो चुप्पे घुस जाते हैं। मेहरुआ तो जानते हो बौखल हैं बिल्कुल। बका दिए, बकाय में आई गए, लेके जेवर सारे फुर्र होइ गवा। अब बैठे रोवे। तो भैया, यह वीडियो तुमका कैस लगा? अगर तनके वीडियो तुमका पसंद आवे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करो। कमेंट और शेयर जरूर कर देहो, खास करके। यू बताओ कि वीडियो अच्छी लगी कि नहीं लगी। हाँ। यू बता दिया करो। बता दिया करो। ताकि हमको पता चले कि मेहनत कर रहे हैं नत्ती, तो कोई फल मिल रहा कि नहीं मिल रहा है। और अच्छी लगी हो तो शेयर करो फटाक से। और कहाँ कहाँ से देखत हो, यह बताओ। और जौन लोग बढ़िया पीछे जो पिछला वीडियो रहा है, खालू केरी मेहमानी वाला, हाँ, जो कल वीडियो पड़ा रहा है, ऊपर कमेंट आए हैं बहुत बढ़िया बढ़िया। पढ़ दो। तो पढ़ दो। तो पढ़ दिया जाए। और का? भैया, अरे कमेंट कर दें तो कमेंट उनके पढ़े जाए के चाहिए। और का? तो सबसे पहला कमेंट है। अरे लोई ना लियो यार तुम। सरफुद्दीन अंसारी। सरफुद्दीन अंसारी। कह रहे हैं, बहुत खूब भाई साहब, फनी वीडियो है आपकी। तो सरफुद्दीन अंसारी भाई का बहुत बहुत शुक्रिया। हाँ। ठीक है। और दूसरे हमरे एक दोस्त हैं यूसुफ इनाम, वही कह रहे हैं, यूसुफ भाई कह रहे हैं, बहुत मस्त है वीडियो आपका। तो यूसुफ इनाम भैया, बहुत बहुत शुक्रिया आपके रहा। और दूसरा भैया आवा है कमेंट, हीरा पासी धर्मे धाम। ये भैया कह रहे हैं, वाह अजीज भाई, नहले पे दहला, मस्त वीडियो है। हीरा पासी धर्मे धाम भाई केरा बहुत बहुत शुक्रिया, नहले पे दहला। और भैया हमरे जो हैं, राकेश कुमार भैया कह रहे हैं, हमारे यहाँ ऐसा मेहमान ना आए तो, मेहमान आ जाए तो आलू खुदवाने के लिए खेत ले जाएं। यू यार फिर गलत कहिन भैया। का नाम है इनका? कितना तगड़ा कमेंट राकेश कुमार भैया। राकेश कुमार भैया, चलो बढ़िया करे हो, तुम्हरे वहाँ रिश्तेदार हैं, उनका जो आलू खुदवाओ। तो बहुत बहुत शुक्रिया भैया, इतना प्यारा कमेंट करे के लिए। और शकील अहमद भैया कह रहे हैं, वीडियो बहुत अच्छी लग रही है, मैं हमेशा देखता हूँ। अच्छा। अरे, तो शकील अहमद भैया, आप वगैरह बहुत बहुत शुक्रिया वीडियो देखे खातिर। बहुत प्यारे प्यारे कमेंट करत हो और अच्छे कमेंट करो आगे चल के। मनोज कुमार, सपोर्ट रखो। मनोज कुमार भैया कह रहे हैं, बहुत अच्छी लगी हमको वीडियो। मनोज कुमार। मनोज कुमार के भैया केरा बहुत बहुत शुक्रिया। निजामुद्दीन खान भैया कह रहे हैं, हाँ। ब्यूटीफुल भाई, बहुत बढ़िया वीडियो बनाते हैं आप। अच्छा। अरे, बहुत बहुत शुक्रिया भैया। निजामुद्दीन भाई, बहुत बहुत शुक्रिया कमेंट के लिए। और अहद वारसी कह रहे हैं, मेरा नाम मोहम्मद तारिक है, मैं उन्नाव जिला कस्बा मोहन का रहने वाला हूँ। अजीज भाई, आप सीतापुर के हैं, भाषा से हमें लगता है प्यार सीतापुर का है। अहद वारसी भाई केरा बहुत बहुत शुक्रिया। बताओ, हमरी आवाज से ने लोग जान जाते हैं कि हम सीतापुर के रहे वाले हैं। कमेंट आवा है। आदिल खान भैया कह रहे हैं, बहुत खूब मजा आ गया भाई, इससे भी बढ़िया बनाओ कोशिश करके। अच्छा, आदिल खान केरा भाई, बहुत बहुत वीडियो बनाए के भेजब, टेंशन काहे? यह वीडियो बहुत तगड़ी है, शेयर जरूर कर दो अपने रिश्तेदारन, जौन जौन ये फ्रॉड में यहाँ फंस गए हैं। और गुफरान गजनी भैया कह रहे हैं, वाह अजीज भाई, इसके आगे का भाग जरूर बनाना और मजा आएगा, हम आपके बहुत बड़े फैन हैं। वो जौन मेहमानन वाली बनाए रहा ना। गुफरान गजनी भाई का बहुत बहुत शुक्रिया, हर वीडियो पे कमेंट करत हैं। हाँ, तो और हैं एक लास्ट बचा है, संतोष सोनी भैया कह रहे हैं, अजीज के खालू हमरो बिहाव कराए देव, आनंद आए जाए। अरे यार, हमार पहले तो होए देव, तुम सब कोई आग लगाए रहा देव, तबे बिहाव हमार नहीं होते। वीडियो शेयर करो, सबका पता चले, घर वाले हमरे जाने कि हम बिहाव करैया हन, तो हमार बिहाव जल्दी होइ जाए। तो ई पिछले वीडियो पे यहाँ खालू मेहमान वाले पे यहाँ जो बढ़िया बढ़िया कमेंट करिन, बढ़िया का मतलब बहुत जौन अपने मन की बात, लेकिन यूं नहीं कि हाय हेलो तो वेरी नाइस, गुड वाले कमेंट भैया ना पढ़े जइहैं। दिल का छुई गई कमेंट। जो लोग पेज का फॉलो कर लिहिन है, यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लिहिन है और कमेंट बढ़िया बढ़िया कर रहे हैं, उनके कमेंट तो धड़ाधड़ पढ़े जइहैं। हाँ। और ये वीडियो का अच्छी लगी हो तो अपने रिश्तेदारों और दोस्तन के पास शेयर करो। और ऐसे बाबा फ्रॉड करे के खातिर समाज में घूम रहे हैं, तो यह वीडियो उनका जागरूक करे के लिए है सबका, खासकर औरतन का। तो उनका शेयर करो, गाँव में दिखाओ। हाँ, अपनी मेहरुआ, भौजी, भाभी, सबका दिखाओ ये वीडियो, ताकि उन्हों समझ जाए कि कोई फ्रॉडी आदमी आवे, कोई फ्रॉड करे के लिए, तो बिल्कुल उके चक्कर में ना पड़े। ठीक है भैया? लेव भौजी, अपन नोई लेव। लाओ भौजी, thank you. नोई लंगाई नेव। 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 चलो भैया।